कइ दे बस, हमका माफ कइ दे। कैसे माफ कइ दे तो? ना, हमका जैसे हम ना है, हमका माफ कइ दे बस, हम गलती कर ना, हम ना माफ करब। कैसे ना माफ करबे? माफ करा हमका, हमका ना। देखा, अब हमार ट्रेन है आज के। अब हम जात ही, तनी बाबू ध्यान उन दो, उनके दिमाग तो सही चलत ना है ना आजकल। हाँ, फिकर ना करें, आराम से जाएं। हाँ। बाबू को हम अच्छे देखभाल करते ही हाँ। खाना पीना के कोनो शिकायत ना मिले चाहिए। हाँ। बेफिकर जा। अब पेटे के लिए तो जाए पड़े, काहे के इतना, अब तू पूरी जिम्मेदारी बाटे, बाबू तबीयत देखते नहीं है, खराब चलती है, का बोलत है, का ना बोलत है, समझ। नहीं, कमाब जरूरी है, कमाबे न खाबे का। अब जाती बाबू तनी मिल ली, देखी आए यहाँ कमास हाँ, के नहीं। उनसे बाबू से, और बाबू चिंता छोड़ दे, हम यहाँ सब देखभाल जा, निश्चिंत जा, कौनो परेशानी ना रखे दिमाग में। और फिर बाबू खातिर परेशान जिन होए, ठीक है? काहे के ना परेशान होबे? अरे उनके हम बाटे, हम देखभाल करत ही हर चीज को उनके, तो परेशान जिन होए। बाबू अगर ज्यादा फोनो फाटक करिहे ना, तो बात ओत कइ लेहे, लेकिन आया जिन ना, देहा नौकरी चाकरी बड़े मुश्किल से मिलत है। हाँ, ये तो बार बार फोन करता हूँ। नौकरी चली जाए तो कैसे चले आगे के? हाँ, आया जिन, नहीं तो कहा चला आया। का जाने राम शहर वाली कजरा, का जाने राम। अरे दूसरे के लमुआ के दे कुल बजरा, का जाने राम शहर वाली कजरा, का जाने राम। अब के गए कब अउब्या हो बालम। दिक्कत ये बाबू, कितना गाना गावत है, क्या यहाँ लागत है का? बाबू, ए बाबू। हाँ बा। अरे बहुत मगन है, ठिकाई गया का? हाँ बेटवा, दवाइया ला रहा, ठिकाई गए। तो हम चलते ही भाई, मैं गाड़ी है। कहाँ जाता है? अरे अब पेट के लिए जाए के पड़े, नहीं नौकरी छूट जाए। अरे कुछ दिन रह ले होते हैं बेटवा, अबे जान आकांक्षा का ध्यान दें, हम तो जानते हैं उनके सब। तोहरे रहे बे जानता है भैया, बड़ा मेलहाई के बोलत ही हो, आ तू न रहबे ना तो हमका जानता है भैया, वो घरे में रहे न देइहैं। हम चलता ही अब, पूरी जिम्मेदारी है ससुराल वाले देखिए तो का फोन कर दे राम भैया के, दवाई है ना, दवाई फोन कर दे, माल खत्म हो जाए तो। ठीक है। हाँ, जा, का कहतन बाबू के हम देखभाल हम करबै, करते ही बाबू के देखभाल, कौनो चीज की कमी ना हो देते ही। हाँ, ठीक है। हाँ। भैया के बोला लो, मतलब बीमार उमार हो जाए बीच में तो दवाई ववाई दिला दे। हाँ, भैया के बोला लेबे, कौन का चीज की दिक्कत ना होई, खाए पिए, पहने ओढ़े, घूमे टहरे के। ठीक है, अब हम चलते हैं बाबू। जा, खुश रहो। कैसे बाबू बहुत शिकायत करत रहे हैं। हाँ? कैसे? कैसे अपने बेटौना से? अरे बेटौना न शिकायत करब का, तोसी शिकायत करब? हाँ, कौन चीज की तो कमी करे ही? ए, कमी ना करे है, तबे तो। पियावत ना इन्हें, तोका देखभाल ना करत ही, ऐसे शिकायत करत रहबे? हमार बेटवा या, हम ओसी शिकायत करब, तोसी करत ही तो तू हमरे जोटे देखत ही तो का हम का देखत है? शिकायत करबे जानता है कि तहा बात सुन लेंगे। देखी तन कैसे तहा बात बेटवा जाते मान तू रंग झार लेत या। काहे ना झारी? आ तोरे हम आँखी चढ़ी गए ही ना, हम रंग ना झारी। बुढ़ाई दांत ज्यादा छट गया था। चुप्पे जाब अपन खा पिए पड़ा रहा। तोसे कौनो मतलब है का? हमसे कौन मतलब है? मतलब तो बहुत मतलब बा। तोका पतोह हो, पतोह की तरह रहा। अच्छा, तो तू ससुर है, ससुर की तरह रहा, ठीक है? नाहीं जानती है, नाहीं हम बहुत खराब हो वही। नाहीं तो सब खेत बारी जितना है सब हमरे नाम है। तब का कइ लेबे? का कइ लेबे? हाँ। तो कुछ कह न पउबू तुहूँ। ऐसे सोवत रहबे, ऐसे अंगूठवा लगाए लेबे, अपने नाम कइ लेबे, दइ देब तोका सल्फास गोली, आ टिनटिनात पड़ रहबे। फिर बुढ़ाई में झारा ऊपर। धन्य हो, देख लिया जौन जौन आई है नारी संसार में, ऐसन तरह रही है तो हमार घर तो और बर्बाद होइन जाए। बर्बाद करत है, बर्बाद होइ जाता है। अब बेटवा के मोह देहो, चला गया परदेस। आ हियाँ पहुँचते मान जोटे, अबे वो ट्रेनो न पकड़े हो, तब भरे में देखत है झगड़ा कइ लेती है। काहे ना करी, काहे शिकायतिया करे हैं, काहे शिकायत करे है तू बतावा? ऐ शिकायत न करब जब तू खाना न देबू हमका तो। तो ठीक है, अबे न देबे, अबे न देब। कैसे न देबू? कैसे न देब? एक टाइम खा ना, आधी रोटी खा दिन भरे में। हम दिन में मेहनत करी, खेत बारी, लील गा हाँकी। आ जोते हाँ, हाँ, का? गेहूं बोवे जाए के है। और का करबे, और सब बुढ़वा है ना, आधी रोटी खात हाँ। बहुत दबदिया लीना है, दबदियावा जिन ज्यादा, ठीक है? अपने हद में रहा, बुढ़वा बुढ़वा के न्याय रहा। आ तू नैहरे ऊपर कूदत ये है, नैहरे में जानत है तो नैहरे में जितना गुंडा हम देख ले तो का जोटे। अब गुंडा त हइये यहाँ, लेकिन गुंडा खातिर गुंडा चाही। एका भूल जा, तोहरे खातिर त हम अकेले काफी है, ढकेल देब त डूब जाबे। एका सोच ले, हाँ, उठा ले डंडा भाई, पीट के धई देबे। डंडा देखत ये है। उ देखत है, तोहरे बस के नाय बाटे, पहले हिम्मत चाही। आ कहा हम तोका हिम्मत देखाई देई, कहा हम तो डंडे देखत ही, अबहीं भाग ना पउबे, हेरे बयारो ना पउबे। अरे हम तनी सम्मान के डरात है ना, तो भाई एक आध लाठी मार दे, तो भाई उहे आकाश के लगे फोन कइ देबू कि हमका मारत है। आकाश के लगे फोन कइ देब का? उन जानत नाहीं ना, उन जानत है कि हमार बाबू झक्की होइ गया है एकदम, दवाई वाई चलत गया है, उनका कइ लेंगे, कुछ ना कर। जौन हम बताओ उहे जनिहे उन। बेटवा सहेज के गवा कि जोटे जा आराम से बाबू खाया पिए रहा, कौनो दिक्कत होए तो जोटे फोन कइ ले आराम के। हाँ, तो कइ ले है ना, आ जब दिक्कत होए तब तो कइ लेबे, कौन दिक्कत है? जाते मान झगड़ा किच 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 किच, पिच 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 मचाए रहबो तू, जाते मान। हाँ, जाते में, अरे रोके सोचत रहा, रोक देई। काहे ना जाते मान मचाए देई? वैसे तू करतूते करत है। करतूते का करता? एकदम बढ़िया से देखत हम आराम से लेटा रहे, मगन रहे अपने भक्ति में। अरे भक्ति मगन, बुढ़ाई दां जना भक्ति त आवेला, घर के लक्ष्मी का धुतकारत रहा, भक्ति मगन हा। छठियाई जब पतोहुन का गलगला, तो कहा भक्ति में। का भक्ति में देखत है? रंग झारत है एकदम, जैसे लागत है एकदम वो कौनो जज साहब होइ गया है। कौन जज साहब होइ गया है, कौन वकील होइ गया है? हम का अपने प्रॉपर्टी के अपने ध्यान हम अपन करन ना। अरे करते ना का, हम तहार लइ ले रही क्या? आ जौन हम आया हम तो अपन का लइ लेबू? हाँ। ऐसन लइ लेबू तो हम उन्हें देखाता है जो ले ले ना। तो ठीक है, देखा केकरे पास रहा है, हमरे नाम होइ जाए तो तोहरे नाम, ऐसे देखत रहबे, हमरे नाम होइ जाए। खाना पीना ढंग के ना देबू तो हम बीच बिकिन के जोटे भाग जाब, कहूँ चला जाब। ठीक है, हमरे नाम लिख दिया जाते ना। हाँ। तोरे नाम काहे लिख दे? चुल्ही के भट्ठा में चला जा, हमसे का लेना देना है, जितना भुईं वहाँ हमका दे दे। आ जा, तोहर का तो हाँ। का मोह बाटे हमका? न खाना दे के, न पानी दे के, जोटे जमीन पैसा ले बरे तैयार ये है। वो तो हर दुनिया चीज तैयार है, का हम ही? सेवा पहले करा, तब मेवा खा, ऐसे ना होता है। ठीक है, हम तो कहत है भुइयां लिख देता, सेवा ना हम करब, तगड़ा करबै। देखे, रोए लगबे फिर, कहबे, "ए पतो, अरे लक्ष्मी, जा तू चली जा तू तब, ए फिर रोबे।" नाहीं तो भुइयां लिखत हो ना। भुइयां कैसे लिखे? हम एक जने कहत तो सेवा करबे, करब सेवा। पहले सेवा करब तब भुइयां लिखब तोरे नाम। तो ठीक है, ना हम सेवा ही करब, ना तोका जरूरत नहीं है लिखइन के, हम लिखवाए लेबे, तोहरे ना हाथ लिखवाए लेबे। कैसे लिखवाए ले तू देखी थी? जब सीधे उंगली से घी ना निकलत तो टेढ़ी करे के परत है। तो चला ठीक है, तोहार जिद है तो हमरो जिद है, चला। हाँ। हाँ, जा। वैसे तोहार नाम हो गया बुढ़ऊ छठिया ना। हाँ। झक्की हो गया, पगला गया है। का बहिनी, काहे बुढ़ऊ जौन है झगड़वा कर दिया है? का करी चाची, झगड़ा ना करते ही, एन ऐसे हइये यहाँ, जल्दी इनका जंतु ना, एन बुढ़ाई दाम छठिया जात हाँ, हर चीज। अब कहता भुईं बेस्सा, भुईं बेस्सा के नामे ना रहा ने, अब कहता तोका भुईं ना देबो का, हमका लालच देता, खियावत पियावत अलग से ही सेवा सत्कार करत है, एन ऐसे छठिया जात हैं। बुढ़ऊ ऐसे लिख दिए दूसरे का ना, परेशान हो जाऊ, कहाँ रहबू? हाँ, ये तो हइये आटे, लेकिन दिक्कत पड़ जाए। चंद की चाची, एन बहुत रंग मिजाज के हन, और घूमत टहरत रहत हन, और कहूँ दुकानी उकान कुल घूमत रहत हन, खर्चा करत रहत हन, पैसा अगर इतना हम ना डांटी ना, इतना जोर जबरदस्ती ना करी ना, तो ऐसे न रेंगत रहे। लेकिन हम इतना जान ला, हम इनका करत रही थी कि ना, ये तरीके ना नुकसान करे, और ऐसे कौनो बात ना है। अरे, तो रच सेवा करे जाबू, लिख देंगे। हाँ, सोचत हमहू ये सेवा करी, लेकिन बुढ़ौना जल्दी छठिया जात है ना, ये छठिया। अपने जमाना फुसलावा उनका, ओकरे बाद तब नाम लिखवावा। हाँ। तब सही रहे। चला ठीक है, देखी था आज इनका, सेवा करी, 2-4-10 दिन सेवा करी थी। सेवा करा खूब बढ़िया से, तब हो कबले ना नाम ना लगे। उनका फुसला उफुला खूब बढ़िया से जौन है, फुसलावा अपने नाम कराए ला, तब जौन है वो पगले ना, पगले ना। हाँ। हाँ, पगलाए ला उनका। चला, अब देखा बात से, हम जब चलते सेवा वो बकायदे करब, जना उनको लागे ना कुछ, लागे कि जना हम लिख दें भुइयाँ। हाँ, अब उनका हम सेवा करबे, कौनो चीज कमी करब ना, 2-4-10 दिन सेवा करी थी, भुइयाँ लिख दें। हाँ। सेवा सत्कार खूब करा। ठीक है। अब उनके सेवा त करत रहित, लेकिन अब देखा उ वाला सेवा तनी, मैं नहीं छठिया जात हैं चाची, ऐसे उ करे लागत हैं और सेवा वो करते रहे हैं। लेकिन खाना पीना खूब बढ़िया से बनाए खियाए जाओ करो, हाँ। चला ठीक है, अब नीक नीक बनाए खियाउब। हाँ, कचौड़ी कचौड़ी खियाउब, हर चीज बने बने नीक नीक, तब के जान बुढ़वा मान जाए, लिख दे हमरे नाम। पूरी कचौड़ी खूब बढ़िया से खियाए रहा, खीर ऊर बनाइ लेवा कर रच के, खूब बढ़िया से। हाँ, लेकिन चाची जानती है, चतुर बुढ़ौना बहुत है। नाहीं, खियाए पियाए जाबू, चतुर न रहे, कहीं मयात ही बुढ़वा जौन है। हाँ, देखी, चला देखी अब, सही बात है। तुहिन तो अकेल अहा। हाँ, यही तो हमहिन अकेल। तो सेवा सत्कार कर, लिखवा ला ना, जौन है बुढ़वा छठियान बाटे, लिख उख दे केहू के, का करबू? हाँ, सही कहा थी। परेशानी। सही कहा थी, बुढ़वा के जान ले, अपने अब जान ला, इतना मया आई के है, इतना सेवा सत्कार के अपने कब्जा में रखे के है, उनका जना लिख दे, मोह माया में एकदम फंस के। हाँ। हाँ, नाहीं तो भैया दूसरे के लिख देइहैं, उहो चला, ऊँच जाई, घर जाई, दुआरो जाई, भुइयों जाई, सब से जाई। और का? हाँ, सही। हम तो समझा देते ही, आपन समझ ले, हमरे काम बाटे, जाती भैया आपन काम करे। चलो ठीक है, फिर आज हम अपना बुढ़वा का सही कहत यहाँ चाची। नहीं बन खा ले। चला बाबू से माफी उफी मांग ले, 10 दिन के बात है, 10 दिन, 15 दिन सेवा कइ ले, का जात हमका माफ कर दे। कैसे माफ कइ दे तो? ना, हमका जैसे हम ना आए, हमका माफ कर दे बस, हम गलती कर ना, हम ना माफ करब। कैसे ना माफ करब? माफ करा हमका, हम ना गोड़ ना छोड़ब, हमका माफ करब। ना, हम माफ ना करब। कैसे ना माफ करब? गलती ना करब, हम माफी मांगत ही ना तोसे, हम ना माफ कर दे बस। हम लड़के के मुँह से जोटे तोका माफ कर देते, जा ठीक है, जा। ठीक है। जा घर में जा। ठीक है।